हेलो। अरे वाह, देवरानी तो बहुत सुंदर लायू मटका जिज्जी। अब का बताई, देवर राजा हमरे कॉलेज करत रहे, वही कॉलेज में है यहू पढ़े जात रही, तो दोनों जने से प्रेम भाव होइ गए। तो देवर राजा कहे कि भौजी हमार बियाह करवाए दियो, तो बियाह करवाए दिहन। अब का बताई काकी, हमरे भैया के बियाह हुअत नाई रहा। हमार भौजी बहुत बड़े बड़वार घर के हुए, लेकिन ई कौनो मेर संजोग लिखा रहा, हमार अम्मा बाबू सब मनाए धनाई के कौनो मेर जाई के त बियाह भय है। बहुत बड़े घर के भौजी ले आयो संगीता। चलो अच्छा है बहिनी, बहुत बड़े घर के देवरान ढूंढियो, लेकिन नेक चार तो खूब मिला होए। अब का बताई चाची, हमें दान दहेज के कौनो लालच नाई रहा, लेकिन अब जनती नहीं, वो बहुत बड़े बड़वार घर के हुए, इनके घर वाले बहुत दान दहेज दिहिन, ए टू जेड सामान दिहिन, कौनो सामान बाकी नाई है कि जौन सामान न देहे हुए। कूलर देहे है, फ्रिज देहे है, वॉशिंग मशीन देहे है, मिक्सर देहे है, टीवी देहे है, कुकर, कराही, गिलास, कटोरी, एक चम्मच तक देहे है। घर गृहस्थी का कौनो सामान ऐस नाई है कि जौन सामान न देहे हुए, सब सामान घर भरी गए है हमार। वही से तो इतना जल्दी बियाहवा कइ दिहू मटका जिज्जी। अब का बताई बहिनी, दान दहेज के तो हमें कौनो लालच नाई रहा कि हमें दान दहेज मिले, लेकिन का करी, अब देवर राजा हमरे प्रेम करत रहे, तो कहिन कि भौजी हो बियाह करब हम तो वही लड़की से बियाह करब, नाई तो नाई करब, हम जिंदगी भर कुंवारा रहब। तब का करी बहिनी, हाथ जोड़ जोड़ के हमरे सब जने जाई के इनके घर वालन का मनाई धनाई के तो कौनो मेर बियाह किहन है। और यहू आपन राजी रही, यहू प्रेम भाव करत रही, कहत रही हमहू नाई उनके बिना रह पाइब, इनहू का सपोर्ट सहयोग रहा, तब जाई के कौनो मेर शादी भा है। अच्छा ठीक है, पहले गोड़ धरौआ कराए देई। ए छोटका, जौन तहार अम्मा गोड़ धरौआ देहे हैं ई, तौन सबका दे दियो। ठीक है बड़की जिज्जी। लिया बहिनी, 101 रुपया हमरे छोटका तोरे सबके गोड़ धरौआ दे दिही। माफ करो मटका, इतने बड़े बड़वार घर के तू देवरान लेके आई है, इनके बाप महतारी दीस है 101, 101 रुपया दीस है गोड़ धरौआ। अरे 51, 51 रुपया तो हमरे सब जनी मुँह देखौआ लाए रहन। रहे दे 51, 51 रुपया दिए कहिया, 11, 11 रुपया मुँह देखौआ दे के चलो। जब इनके बाप महतारी हमार सबका औकात दिखाई दिही हैं 101, 1 रुपया दे के, तो हमहू इनका औकात दिखाई दी कि लियो तोहरो औकात 11 रुपया लायक है। ई का तोरे सब जनी कहत हियो? हमरे नईकी भौजी के आगे तोरे सब जनी ई मेर बतुआती हियो, शर्म नहीं लागत है? तब कौन मेर तोरे भौजी के सामने बतुआए? 100-100 रुपल्ली दिही है हमरे से कम गोड़ धरौआ मइहाँ, कहे सुने का तो तार भौजी बड़े बड़वार घर के हुए और दिही है 100-100 रुपल्ली। ए जाए दियो बहिनी लोग, माफ कइ दियो, आगे दिन लीन जाई, मेर ना बतुआओ, अभी तो दिए लिए कहिया सब परे है। ए जी, हेलो जी, सुनो ना। बोलो हमार डार्लिंग। हम तो कहत रहन जी, गाड़ी स्टार्ट करते ले चलते, हमें कहूँ घुमाए लउते। इतना ठंडी होत है, इतना ठंडी मइहाँ कहाँ ले चली तुहे घुमाए लई? चिपाई मार के बैठो। का कहो दामाद बाबू, जब हमार लड़की कहत है कि ले चलो घुमाए लाओ, तो तोहे दिक्कत का है? गाड़ी हमार लागत है, पेट्रोल हमार लागत है, रुपया पैसा हम देइत है, सारा खाना खर्चा, तो कह लिए तू हमरे घर मा हयो, घुमाए नहीं सकते हमरे लड़की कहिया? हाँ मम्मी, हम कहित है घुमाए लाओ हमें, तो ये हमार सुनते नहीं है। हमार शादी इनके साथे भय है, तो हमरे खुशी के ने ख्याल नहीं रखे के चाही, लेकिन नहीं ले चलते हमें घूमे। हेलो जी, हमार सुनबे नहीं करते। का हुआ रानी का महतारी, काहे इतना शोर शराबा मचाए है? बहरे तक आवाज जात है। का शोर शराबा मचा है? जब हमार लड़की कहत है कि ले चलो घुमाए लाओ, तो दामाद बाबू का लेके नहीं चाहिए घुमावे? अब आपे बताओ ससुर जी, इतना ठंडी होत है, कोहरा परा है, इतना ठंडी मइहाँ कहाँ लेके जाई घुमावे इन्ने? कोनो और राह बाट नहीं देखात है। सही है तो कह रहे हैं दामाद बाबू, कहाँ इतना ठंडी में कोहरा में लेके जाए घुमावे? चुपचाप घर में बैठो ना। चुपाई मार के जाए के दुआरे बैठ के कौरा तापो। तोहे हमरे सब के बीच मइहाँ बोले के कोनो जरूरत नहीं है। कौने चीज के कमी है? पैसा के कमी है हमरे लगे? जाइत ही बहरे हम, जौन तोरे सबके मन कहे तौन करो। अरे सासू अम्मा, हमें पता है काव करे के है, हम समझ गेन। अब्बा यही लागे आपके लड़की का लेके जाइत है घुमावे टहरावे हम। गुड, बहुत जल्दी दामाद बाबू समझ गयो। हाँ, हेलो हाय जी, बहुत जल्दी समझ गयो। चलो हमें लेके घुमाए, बहुत दूर लेके चलो घुमावे। चलो जानेमन, तैयार हो, ले चलित है घुमावे। का तैयार हुआ है? बिटिया हमार रेडी है, ये है, एटीएम से एटीएम है, ये है, गाड़ी बैठो, भर दे लेके जाओ घुमावे। ये हमार खुश रहे, ऐसे बढ़ के हमें और काव चाही। गई बुढ़िया। का कहे हमरे मम्मी का? कुछु नहीं कहन है। चलो गाड़ी पहियर बैठो, जैसे महतारी वैसे बिटिया कंटाइन। देखी भला आज के अखबार में का आए। हमार नाई मन रहा वह घर में शादी करे कहिया, लेकिन तू ही जबरदस्ती वह घरे ही शादी हमरे बिटिया के करवाए दिहो है। जब से हमरे बिटिया के बियाह भय, कदई फोन कई के हाल खबर नाई लिहो कि हमारी बिटिया कौने हालत में है, हुआँ केस है, केस नाई है, खुश है कि परेशान है। हम्मे फोन करे का कौनो जरूरत नाई है। अपने बिटिया के अच्छे घर में शादी किहन है। अरे हमारी बिटिया वह घर में खुश है, घर नाई है, उ स्वर्ग है, स्वर्ग। जाए थी अपने बिटिया लगे फोन लगाई के अपने बिटिया से बात करे। कौनो जरूरत नाई हमरे बिटिया लगे फोन करे कहिया। अगर हमरे बिटिया का फोन नाई आए तो समझ लियो कि हमारी बिटिया वह घर में खुश है और हमरे बिटिया दमाद के निजी जीवन में यहाँ दखल अंदाजी करे का कौनो जरूरत नाई है। एक बिटिया के घर उजाड़ के दमाद बिटिया लाई के घर में बैठायो, वह बिटिया का पीछा छोड़ दियो, वह बिटिया के साथे ऐसे हम नाई होए दियो। ए रानी का पापा, हमरे बिटिया का घर में तकलीफ रहा, न उनके सास ध्यान देत रही, न उनके जेठान ध्यान देत रही, हमरे बिटिया का यहाँ काम धंधा करत रही, और न हमार दमादे हमरे बिटिया का ध्यान देत रहे। यही नाता अपने दमाद से कहेन, अपने महतारी बाप के यहाँ छोड़ के कि तो हमरे बिटिया के लइके अलगे होइ जाओ, और कि तो आई के हमरे घरे घर जमाई बन के रहो। एम्हा कौन गलत कइ दिहेन हम? अपने बिटिया का खुशी तो चाहेन है। एम्हा तू कौन तीर मार दिहु है? अपने बिटिया कहिया घर छोड़ाई के लाई के ससुरारी में यह दमाद बिटिया बैठाई है। दुनिया समाज तुहे काव कहत है, माँ बहुत तू अच्छा कहे है। हम्मे दुनिया समाज के कौनो परवाह नहीं है, खाली हम्मे अपने बिटियन के खुशी चाहित है। हमरे लिए दोनों बिटिया एक समान ही। हमारी बिटिया ससुरारी में ही आ जाए, काम धंधा करे, हम ई नाई बर्दाश्त कर सके। जाए थी अपने छोटकी बिटिया से हम बात करे। आओ पहले अपनी बिटिया से अच्छे से बात कर ले, तब हमें रात में नींद अच्छे से आए। तोहरे निस महतारी जेका मिल जाती, जौनी बिटियन के जिंदगी बर्बाद होइ जात है। अपनी बिटिया से जाए थी बात करे, घंटी तो जात है लेकिन उठावत ही नहीं है। ना करो फोन, फैमिली है, परिवार है, कौनो जरूरी है फोन करे कहिया? तू तो बिल्कुल चुप रहो। हाँ हेलो मम्मी। हाँ बच्ची, का हाल चाल है? हाँ मम्मी, हाल चाल हमार सब बढ़िया है। बच्ची हो, केउ कुछ वह कहत नहीं है? अगर केउ कुछ वह तुहे कहे ही तो तुरंत हमसे बतायो। ए अम्मा, ससुराल में हमें कौनो दिक्कत नहीं है। हमारे परिवार वाले बहुत सब अच्छे हैं। हमार दोनों नंद अच्छी है, हमार सास अच्छी है, ससुर अच्छी है, तेरे दामाद बाबू अच्छे हैं। बस खाली लेकिन एक बात है। हाँ बच्ची, किस बात है बताओ ई? ए अम्मा, देखाई के रसम महिया कुछ औरतें आए रही, तो 101-1 रुपया देहे रहो कि सबका मुँह देखौआ दे देहो, तो 101-1 रुपया सबका दिहे नी, तो ये सब जनी गुस्साई के अपने घरे चली गई। अच्छा, उनके गरीबन के इतना औकात है, कई की 1000 के, जितना उनका औकात रही उतना उन्हें दिहन। अपने सास से बात कराओ तो, अपने सास से बात कराओ तो। अच्छा, रहाई दो, जाए दो मम्मी, छोड़ो ये सब। ए बिटिया, अपने सास से बात कराओ तो, उनके सब का औकात दिखाई हम अब। ए छोटका, लियो नाश्ता कर लियो। आ ही तोहर सास, बात कराओ तो। अच्छा ठीक है अम्मा, लियो हैंड फ्री करी थी, लियो बात कर लियो। ए बड़की जीजी, हमार मम्मी आपसे बात करा चाहत हैं। हाँ मम्मी जी, नमस्ते। नमस्ते से मस्ते का मारो गोली। एक बात बताओ ई, 101-1 रुपया देहे रहे ना हम गोड़ धरौआ महिया, और तोरे गाँव के मेहरारू आ रही सब सुनाई के चली गई हैं। तोरे औकात के हिसाब से देहे रहन, तोर औकात कितना है कि जौन वे सब जौने पाए तौने सुनाए सुनाई जाए। तोहरे औकात के हिसाब से गोड़ धरौआ धरे रहन, तोर औकात कितना है कि जौने पाए तौने वे सब जनी सुनाई के चली जाए। आज के बाद ई सब हम सुने के नहीं चाहित, नहीं तो फिर हमसे बुरा केउ नहीं। अच्छा जाए दो मम्मी, ई सब बात छोड़ो। गाँव जवार के टोला मोहल्ला के मेहरारून के केउ मुँह पकड़ पावा है? चलो आज तो ई बात छोड़ दी थी, लेकिन आज के बाद हमरे बिटिया का, हमार, हमरे बिटिया के सामने केहू का अगर बुराई होई तो फिर हमसे बुरा केउ नहीं है। अच्छा ठीक है, अब ध्यान रखबे। अच्छा रखी थे मम्मी, हम बाद में बात करबे। ए बड़की जीजी, हमें माफ कर दियो, हम नाई जानेन कि हमार मम्मी इतना गुस्सा पर जइहें, इतना उल्टा सीधा आप कहिया सुनइहें। उ तो हमेशा मम्मी कहिया बतावत रहन, लेकिन हमें नाई पता रहा। अच्छा चलो, कौनो बात नहीं है, लियो नाश्ता पानी कर लियो, आराम कर लियो। अब आज तहारी रसोई के रसम है। का बताई, हमार तो बड़की जीजी बहुत अच्छी हैं। सीमा, नाश्ता करे जात हो? हाँ जी, आओ आपो खाए लियो, साथ में खाए लीन जाए। हम बहिरे सबके साथ नाश्ता कइ लेहे हन, तू खाओ। ठीक बा जी। जल्दी जल्दी खाई लो तो फिर आराम करा जाए। ठीक है। एक सिलाई के मसिनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मसिनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। सिलबे सूट सलवार, एक कुर्ता मजेदार। सिलबे सूट सलवार, एक कुर्ता मजेदार। एक रेशमी रुमलिया हम बनइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मसिनिया हम ले अइबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। ए सुनीता बिटिया, संगीतिया कहाँ चली गई, नहीं देखाती है? पापा हो, अपने सहेली के साथ गई खेले कूदे। लियो चाय पी लो सुनीता के पापा। अच्छा, एक बात बताओ सुनीता के अम्मा, आज तू अपने देवरनिया से रसोई के रसम करवावे वाली रहू, तो चाय तू कैसे लेके आई गयू? का है कि चाय बनाई के हमार देवरनिया दे दिहिस हम्मे, तो चहिया हम लइके आएन, अउ कचौड़ी बनावती है, अब्बे गरम गरम लइके आए। अच्छा, तो एक बात ही बताओ, जौने काम खातिर तू बहिरे गए रहो, उ काम का भय का नाई भय? तुहू आयो सोई गयो, हमहू आपन सोई गयन, बतायो नाई, बताओ का भय? उ बात बताए से कौनो फायदा नाई है। का है, ओमा एक समस्या है। लड़का वाले जौन है, वो दान दहेज बहुत ज्यादा मांगत हैं। यह तो समस्या है। अपने बिटिया के बियाह कहूँ तय नहीं होत है। इतना पढ़ावा लिखावा गए, इतना पैसा कौड़ी खर्चा करा गए, लेकिन पढ़ाई लिखाई के कोनो अहमियत है ये नहीं है। दाने दहेज पे ही दुनिया उतारू है, जे देखो ते दाने दहेज मांगत है। अब का करा जाए? यह सोचे रहेन कि अब की छोटके भाई के बियाह होई गए और अपने बिटियो के बियाह हेर के तय कई ले, अगले साल बियाह कई देब। छोटकू बिटिया सयान होई जाती है, लेकिन का करी, दुनिया भर के दान दहेज मांगे, गाड़ी मांगे, चैन अंगूठी मांगे, वॉशिंग मशीन मांगे, टीवी मांगे, कूलर, पंखा, फ्रिज, जा हो सामान, कुल घर गृहस्थी का सामान मांगत है। अबहीं हमरे कमाई से पूरा घर का खर्चा चलत है। छोटके भाई के अबहीं नया नया नौकरी लागी है, तो वहू का भाई नई नौधा शादी भय बा, तो वहू का खर्चा बर्चा लागत है। और 4-5 लाख रुपया का दान दहेज में हियाँ कुल खर्चा बर्चा लागे, तो इतना पैसा कहाँ से लेके आए छोटका भाई हमार? यह तो सोच सोच के परेशान है, कुछ समझ में हियाँ नाई आवत है, काव करी काव ना करी। दिनों रात हमरे ई टेंशन लाग रहत है, ऊँघई नाई लागत, का बताई अब हम। यह सोचे रहे कि नॉर्मल बियाह हुए तो तय होई जाए, साइकिल दे दियब, अगाठू अंगूठी संगूठी दे दियब, लेकिन वे चैन अंगूठी गाड़ी घोड़ा चाहो सामान मांगत है, तो कहाँ से इतना जुटे जुहाए पावा जाए? का बताई ले हाली, हमरे ससुरारी वाले देखो केतरा परेशान है। हमरे नंदी के शादी करे में ही आई, पैसा कौड़ी उतना नाई है, गरीबता है, कितना इनके सब जने परेशान है। काव करी, हमरो समझ में हियाँ नाई आवत है। हमार तो यह मन कहत है कि जौन हमरे सदिया में हियाँ गड़िया मिला रहा, अंगूठिया चेनवा मिला रहा, वका कुल दे देई। और cooler, fridge, washing machine, TV, जाहो सामान आए बाय, पूरा सील पैक है बाय, उ कुल सामान दे देई। और अच्छा अच्छा ब्रांडेड के है, अच्छे कंपनी के है, उ लोकलो नाई है, बढ़िया बढ़िया है, तो चाहे हम यूज करी, चाहे हमारे नंद यूज करे, यक्के तो बात ही है। हमार इहे मन कहत है कि जौन हमरे लायक है, जौन हमरे पास सर सामान सब कुछ है, वह सर सामान दे देई अपने नंदी के शादी में हियाँ। हमरे जेठ जेठान देखो ही केतना टेंशन में है, केतना परेशान है। आखिर में हियाँ यह घर के छोट बहू हमहू तो होई, तो हमरो तो कुछ जिम्मेदारी बनत है, हमरो तो फर्ज है। हमरे जेठ जेठानी इतना परेशान है, हमसे देखि नाई जात है, काव करी? चली थे यह कही थे अपने जेठ जी से कि भाई साहब परेशान न हो, जितना सर सामान सब हमरे ब्याहे में हियाँ मिला बा, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, सब उठाई के वह शादी में हियाँ ई दे दियो। काहे से ई कि हमरो तो कुछ फर्ज बनत है, जैसे तहार बिटिया हुए वैसे हमरो तो आखिर में हियाँ बिटिये हुए, और हियाँ लइटियो नाई बाटे, तो धरे धरे का करब सामान, और हमरे ये कमाए लगी है, धीरे धीरे सर सामान सब हमें खरीद दे हैं। चलो कौनो बात ही नहीं है, ओकरे बारे में हियाँ सोचे कौनो फायदा थोड़ी है। कहूँ दूसर घर दुआर देखो, दूसर लड़िका देखो। बताओ भला, हमरे सब जनी के वजह से हमार महतारी बाप कितना परेशान है। हमरे सब जनी के हियाँ अच्छा नहीं लागत, लेकिन का करा जाए हमरे सब। भाई साहब, लियो कचौड़ी खाओ, चाय पियो और टेंशन न लियो। अपने ई बिटिया का शादी हम धूमधाम से करब। कहाँ से करबू छोटका तू शादी अपने बिटिया के धूमधाम से? अबहीं तो हमरे देवर राजा के जल्दी में हियाँ नौकरी लागी है, वो 15,000 रुपया सैलरी है, वो तहार अम्मा अपने कंपनी में हियाँ नौकरी देवाई है, और शादी में हियाँ थोड़ पैसा थोड़ो लागे, कम से कम 4-5 लाख रुपया लागे, तो इतना जल्दी कहाँ से इतना पैसा आई जाए छोटका?